ललकी, कहाँ हया कुल्हिन? आवा हई लै ला रे कुल्हिन देसी घी वाला लड्डू। इनके पानी पसिजबै नाहीं करत, आ आज बाँटत हइन देसी घी में लड्डू। हाँ, कुछ मंगही के होई, ऐसे तबे बुढ़ंचिया बलावत होई। नाहीं जाब, लड्डू भला बाँटत बाय, एक कंजूस मेहरारून बुढ़िया बाय, उ लड्डू देई। सही न कहत हउ हमार बड़की जिज्जी, बुढ़िया आपन खरकतिरन छुअही नाहीं दियती, आज कानी कौने करेजी लड्डू बाँटती बाय। जाए दे हमार बड़की जिज्जी, यही घर में भितराए रहल जाई, निकरल नाहीं जाई। त नाई कुलिन घरा मन से बहिराबा, त हम जात बाटी, फिर नाई कहे कि बूढ़ा लड्डुआ नाई खियौलू। अबहिन पूरा हमें गाँव गाढ़ी में बाँटै के बाय। और तन्ने खातिन एक ठी खुशखबरी दियत बाटी, आया कुलिन सोहर गावै के बाय हमरे घरा। ओह रे मोरे बापा रे बापा रे मोरे अम्मा, यह बुढ़ापवा पर ले तू लइका बच्चा पैदा करती बाटू। ओह रे भगवान, कलयुग लग गइल बा रे मोरे दादा रे दादा रे राम हो राम। अरे ललकी है यार, हई बुढ़िया के का सुनती बाटी? बुढ़िया सोहर गावे खातिन बलावती बाय, लइका पैदा कइले बाय बुढ़िया रे मोरे मैया रे मैया। अब का होई यह दुनिया मा में? तुहू जवन हउ हमार बड़की जिज्जी, तुहे लड्डू खइले से मतलब बाय। मने ई सोच तू हमार बड़की जिज्जी, बड़े दिन के बाद आज मोतीचूर वाला देसी घिउ में लड्डू खाए के मिली। अरे हमार बड़की जिज्जी, जिभिया में त मुरचा लाग गयल रहल है, लड्डुआ देखले के बाद लार टपकत बाय। ये हमार बड़की जिज्जी, खइले से मतलब बाय कि तुहे दुनियादारी से मतलब बाय? चाहे बुढ़ापा पर ले लइका हवावे, चाहे जब तक लइका हवावे, तुहे लड्डू खा खाली। बात तो सही कहती है ललकी। ए हमारी अम्मा, दिहू तो पाँच लड्डू से कम नहीं दिहू हमारी अम्मा। जानती बाटू, ई एक दुई लड्डू से कुछ नहीं हमार होए वाला है हमारी अम्मा। हे हमारी अम्मा, पाँच लड्डू दे दिहू, ताकि जिभिया के हमरे पता चल जाए लड्डुआ का सवादवा कैसन बा। पेटवा नहीं भरी तबो हमारी अम्मा कौनो बात ही नहीं। ए हमारी अम्मा, जब बड़की जिज्जी के पाँच लड्डू देबू, त पाँच लड्डू से हमहू कम नहीं दीहा। ले आ कुल्हिन, पाँच लड्डू तन्हने मंगला, आ तन्हे दुन्हन के बीच में हम कुल लड्डू लइके आयल रहनी है। आज हम दिल खोल के तन्हन के खियाइब पियाइब, जेतना मन कहे तेतना तन्हे खा पिया। ई का हो हमार बड़की जिज्जी, ई पथरे पे दूब कैसे जामी गयल? ई बुढ़िया आज कैसन बड़ा दान दाता होई गइली। अरे कुल्हिन चौंका मत, चौंका मत, अचंभव में नहीं परा, समझला कुल्हिन, हमरे पोता भय है पोता। का हमारी अम्मा, तोहरे पोता भयल बा, हमनन के पता है नाई। का बताई मोटकनवा, जनती बाटी, पता न कानी कैसे हमरे पतोहिया के नौ बिटिया होई गईनी पैदा, यही के नाते अब की केहू से बताए नाई रहनी। अब की भगवान के कृपा यह गह डोलल कि हमरे पोता होई गल, नहीं त का बताई ललकी दखिनाही, हमरे दखिनाही बेचारी नौ बिटिया पैदा कै नवले, अब की जाए के हमार वंश आगे बढ़ल। देखा कुल्हिन, आया कुल्हिन सोहर ओहर गवाई बा हमें। ए हमारी अम्मा, तब लड्डू से काम नाई चली। तू सोचती हो हमारी अम्मा लड्डू खियाई के ललकी मोटकी के बहकाई लेई? नाही हमारी अम्मा, छेना बटवैबू, रसमलाई बटवैबू और हमारी अम्मा पार्टी साटी देबू, तब जाए के हमने मानब। अरे हमारी अम्मा, आज तोहरे घर में चिराग आयल बाय, तोहार वंशधारी आयल बाय। हाँ रे ललकी दखिनाही सही कहत बाटा, हमरे वंश आयल बा, हमार वंश आगे बढ़ावे वाला आयल बा। का बताई, हमर लोगन सास पतोहिन के त जियरे कचुआई गल रहल, हिजियाई गल रहल नौ बिटियन से। अब पैदा करा बहादुरी नाई बा, तन्हन जनते बाटा, आजकल इतनी महंगाई चापि लिहे है कि बियाह गौना करत के बड़ी मुश्किल होई जाई। ए हमारी अम्मा, चिंता न करा, सब अपने किस्मत से लइके आवाला। हाँ हमारी अम्मा, तोहरे कुली होई जाई भगवान के कृपा से। हाँ अम्मा, जैसे भगवान की कृपा से तोहरे पोता होई गइल, वैसे भगवान की कृपा से तोहरे कुली होई जाई। ए हमारी अम्मा, तोहरे घरे पहिली नौ कन्या जन्म लेहनी, ओकरे बाद भैरव बाबा जन्म लिहे बाटे। हाँ, कुली सही कहत बाटे, बिटिया लक्ष्मी होइनी लक्ष्मी। जब से हमरे दखिनाही के बिटिया पैदा भइली बाय, तब से देखत बाटा कुलिन हमरे घर में रुपया कौड़ी बाढ़ती बाय, एकदम कारोबार चलत बाय। खाली मोटकी ललकी ने मना मिहा तकलीफ ही रहा कि झगड़ा लड़ाई हो, बोली बोली दे, ताना मारी दे, कुली बिटिया बा बाटी ने बेटवा का मुँह नाई देखबू, वंश का मुँह नाई देखबू, तबे बहुत खलत रहल है। तबे गौवा वालेन के खूब हम खुशी मनाई के देखावल चाहत बाटी। ए हमारी अम्मा, डीजे मंगावा, आ हमने खूब नीक डांस करबे। तोहार रानी पड़ोसिन जे तोहसे जरत होई ने, देखि देखि औरो जरी जरी सुलुगी जाई हमारी अम्मा, डीजे के आवाजिया सुनते। हे ललकी दखिनाही, लेट मत करा, हमरे दखिनाही बच्चा अकेले घरा बाटिन, आ बसंती के बलाए बाटी, सौरी औरी लीपे पोते खातिन, कुल पोत लीप के चिक्कन करे बाटिन, कुल तैयारी पेटेंट बाय, चला कुल ने सोहर ओहर गावा। अरे हमारी अम्मा, ई तो तोहार पोतावा जवन एकदम गोर दूध अस कै बा, अइसन त दखिनाही के एको बिटियावा नाई बाटिन, जतना नीक बेटउआ लागत बा, एकदम जैसे हमारी अम्मा मोती झलकत बा। ए ललकी, हमार पोतवा हमें परल बाय, तबे एकदम गोरहर चमड़ी वाला बाय, आ दखिनाही के परल होत त करिया करौछा होई गयल होत। भगवान न कइने के दखिनाही के परल। हाँ, देखत बाटा कुलिन, नौ बिटियावा तो वही दखिनाही के परी गइली बाटिनी। लाला, ए बाबू, ई हमारी अम्मा, देखा, देखा, हमें देख के कैसे बाबू मुस्की मारल है। ए हमार बड़की जिज्जी, तू बड़की अम्मी हऊ, त काहे नाई बाबू तुहे देख के मुस्की मारी? आखिर तू बड़की मम्मी हऊ, खेलैबू पोलैबू। ए बाबू, ई देखा तोहर बड़की मम्मी हईन, हऊ ललका चाची हईन, हऊ बसंती बुआ हईन, हऊ दादी हईन, हई तोहर नौ दीदी हईन। तुहे अपने नौ दीदिन का रक्षा करे के बाय बड़ा होई के, तुहे अपने दीदिन के बियाह गौने के बाय कमाई के। भतार काटी, अबहिन सूपे मन का लइका से चलती बाटिन कमवाई के बियाह करवावे। मनी इतने दिन के बाद भगवान बूझ लियल बाटे त नाई अच्छे से देखी, जियाई, जोगाई, कमावे के अबहिन से लहू के लगावती बाटिन। अरे हमारी अम्मा, अब हमरे भतीजा भइल बा नौ भतीजिन के बाद। ए भौजी, हमें गहुड़गै नेग चाही। हाँ, बताई देत बाटी। हाँ, हमरे भतीजा भइल बाय। भाभी तेरा ए लालन घरे घर का खिलौना है, भाभी तेरा ए लालन घरे घर का खिलौना है। बड़की जीजी मेरा ए लालन मेरे घर का खिलौना है, बड़की जीजी मेरा लालन मेरे घर का खिलौना है। हाँ दखिनाही बहुरिया, हमार लल्लन त घर के खिलौना हइये बाय, जमीनी त रखे के नाई बाय, हरदम हमार पोता अपने दादी के कोरा में रही। ए हमारी अम्मा, ललना पर से निगहिया एको दाईं हटते नाई बाय। चौबीसों घंटा मन करत बा निहारल करी, निहारल करी टुकुर टुकुर, एतने नीक सुरतिया है। हाँ भतार काटियो, नजराई के धई दिया हमरे पोतवा के, ताकि बिहान से नजर ही लगी जाए। तनी करियवा टिक्का उक्का नाई लगाए पाती हो अपने अखिया मन से काजर पोंछ के। अये बसंतिया, तै यहाँ का बैठल बाटी टंगरी पसार के, जा अपने आँखी मन से पोंछ के बाबू काजर लगा। हे अम्मा, जब तक हमें नियग नाई मिली, तब तक अब हम कुछ नाई करब। हे भौजी, दई दे तू सोने के कंगनवा, हे भौजी, दई दे तू सोने के कंगनवा। घरवा बिकाए चाहे बिक जाए अगनवा, घरवा बिकाए चाहे बिक जाए अगनवा। हे भौजी, दई दे तू सोने के कंगनवा, हे भौजी, दई दे तू सोने के कंगनवा। हाँ, बड़ी नीक बोलिया तू बोलियो ननदो रानी, बड़ी नीक बोलिया तू बोलियो ननदो रानी। बिक जइहे तोहर भैया हमरा परानी, बिक जइहे तोहर भैया हमरा परानी। हे ननदो, हे ननदो ना देबो सोने के कंगनवा, हे ननदो ना देबो सोने के कंगनवा। हे भौजी दई दे तू सोने के कंगनवा, हे भौजी दई दे तू सोने के कंगनवा। हे ननदो ना देबो सोने के कंगनवा, हे ननदो ना देबो सोने के कंगनवा। भतार काटियो, हमरे नोखरे का पोता भयल बा, आइल बाटू सोने के कंगनवा लेवे, भाग के गइलू कि नाई? नहीं त मारे पसरी जाई तोहरे चिपरिया समूह है। भतार काटियो, तोहरे खुशी नाई भयल बा, भतीजा भयल बा, भतार काटियो, मिठाई लेके जाए दुआरे पे। मार गाय भर चिल्लाबू, हमार भतीजवा आयल बा, हमार भतीजवा आयल बा, आइली बाटू, जैसे लगत बा दूसरे घरे पैदा भयल बा, सोने कंगना लेबू। हमरे पतोही के औकात नाई भयल बा सोने कंगना पहिने खातिर, आ सोने कंगना लीहे। हे अम्मा, बसंतिया के कुछ नहीं बोला, अब सौरी पोताई हमें कुछ न कुछ देवही के बा। अब सोने कंगना मांगथिन, हमरे सोने कंगना हइये न बा त कहाँ से देब? झुमकी बाई है काने मन कहिया दई देब। ए हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी आइल बाटू, हमरे लल्ला के खूब नीक नीक आशीर्वाद द्या, हमार लल्ला जीव जंगरे से रहाय। ए हमारी अम्मा, अब तो होई गल तोहरे घरे सोहर गीत, अब हमन लोगन चलत बाटी, आ साँझे के जब पार्टी साटी करिहे तब आइब हमारी अम्मा। ए दखिनाही, पूतो फलबी दूधो नहाबी, हमार आशीर्वाद बाय, तोर लल्ला जुड़े जुड़े रही, जीव जंगरे से रहबी, तोन्हे दुनहुन माई पूतन के केहू के नजरी नाई लगी। थू, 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 थू। का हमार बड़की जीजी, हमरे बेटउआ पे एक खांची थूक देहलू, थू, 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 कहरे के बहाना। देखत हिया हमार बहिनी, आज के जुग में भलाई रही नाई गयल बा। इनके बेटवा इनका नजर उतारत बाटी, त इनके ऊपर थूकत बाटी। त का करब बहिनी, हमें रहबे करब, चलत बाटी अपने घरे हम। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।